अरे माई हो, अरे माई रे माई, अरे मोरी रमवा। अरे भइया, हमार तो एक्कै दिन मा हालत डाउन होइ गे। अबहीं तो यार 8 दिन भूखा रहइ क बा। अरे मोरी माई हो, पेटवा ओटवा भइया जैसे एकदम पचक गा बा हो। अतिया वतिया एकदम जैसे चपक गई बा भाई। अब देखत हा भाई, मुँह हमार जैसे झुरा के एकदम बांदर होइ गा बा। ए भइया देखत हा यार, अँखिया अँखिया एकदम धँसि गए एक्कै दिन मा। कैसे पार होए भइया ई 9 दिन के नवरातम हमार? 9 दिन भूखा रहन तो हमार हालत खस्ता होइ जाए भाई, लागत है। यार, ई 9 दिन के भूखा रहब के डिसीजन कइके हम कुछ गलत तो नाई किहन? हाँ यार, नाहीं त पता चला कि टाँय टाँय फुस होइ जाई यार। बस अब तो यही दुर्गा माई के सहारा बा। दुर्गा माई हमार पार लगइहैं नैया। ए दुर्गा माई, जय अम्बे कलकत्ता वाली, जय मैहर वाली मैया, हमार पार लगाई दिया नैया, हमें शक्ति दिया माता। यार, ई मेहरारुए पता नाहीं कैसे 9 दिन भूखी रह लियथिन, उनका कौनो असरे नाहीं परत। चला, कौनो बात नाहीं भइया, माता रानी की कृपा से सब पार होइ जाए। भइया, पहिले सचेत रहन कि भूखा रहब तो भाई भूख तो लगबै करे। काहे भइया, जिंदगी में पहली बार 9 दिन के नवरातम भूखा ही। यही के मारा भइया हम पहिले से जुगाड़ के आई। कलिया गए रहेन बाजारे, वहीं ले आई 5 किलो कराई लइया। चल थई अब भइया कराई लइया खाब मजा से, और ओकरे बाद चला फिर माता रानी के पंडाल में। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई। का बा जीजा? अरे सढ़वाइन, चुलबुला के माई नाहीं ना का घरा? नहीं जीजा, दीदी तो गए हैं हुआँ पंडलवा में, दुर्गा माई पंडाले में गए हैं। अरे वाह, बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा, मोटकी नाहीं ना। ए सढ़वाइन, भूख लाग बा हमरे बहुत तेज जानियो। अरे जीजा, भूखिया तो हमरे बहुत तेज लागी बा। सुबेरे से अबहीं तो कुछ खाए नाहीं है। अरे सढ़वाइन, तू परेशान ना हुआ हो, तोरी ताईं हम उ लाई कराई लइया, कराई लइया। अरे जीजा, कराई लइया लाया? लावा, लावा, लावा जल्दी, बहुत तेज भूख लाग बा जीजा। जा सढ़वाइन, वही किचन में जौन सिलेंडर रखा है, वही बगली में है झोरा, वही झोरा ले आवा जल्दी से। वही झोरा में चोरवा के रखे आई, जा लेके आवा तो अब्बे खावा जाए अपने सब। अच्छा, अच्छा, लावा दे जीजा। हाँ, जा जल्दी लेके आवा सढ़वाइन। ए भइया बहिनी लोग, आपस भूखा है का नवरातम हो? के के भूखा है, तनी कमेंट करके बतावा जा तो। और भइया, यही लागे यार वीडियो लाइक कर दिया जा और शेयरो कर दिया जा। हाँ भइया, वीडियो लाइक कर दिया जा, अब्बे तोहरे सबका कराई लइया खवाउब। अरे जीजा, अरे कहाँ रखे है झोरवा? अरे सढ़वाइन, निचवा जौन सिलेंडरवा रखा बा किचनवा में, वही बगलिया घुसेर के रखे है झोरवा। अरे मोरी माई हो। अरे का भो सढ़वाइन, झोरवा मिला कि नाहीं? लावा जल्दी, बहुत तेज भूख लाग बा हो। हाँ, ये झोरवा तो आए हो सढ़वाइन, यही तो लाए रहन कराई लइया बा। लावा, लावा, खावा जाए। अरे काहे मुँह बनाए हा? अरे जीजा, ई खाली झोरवा बा, एमा कुछ बाय वाय नाहीं, खाली बा। अरे कैसे खाली बा हो सढ़वाइन? 5 किलो कराई लइया लाए रहन एही मा। अरे पूरा 5 किलो कराई लइया रही, का होई गे कुली? ना हम खाएन भगवान, ना तुहिन खाइयो, तो गई तो गई कराई लइया, गई कहाँ? हमें लागत है जीजा, कुल कराई लइया नहीं दीदी खाई लीन। का कहियो सढ़वाइन? मोटकी खाई लीस कुल कराई लइया। सुबेरवा वहाँ जब हम निकरे तो दीदी वहीं बैठ के खात रहन कुछ, और जैसे ना हमें देखिन तुरंते हवा हवा कुल भर लीन मुँह में। तो हम जब पूछे लागिन कि का वा दीदी खाती हा, हमहू खवाए दिया, तो कहिन कि 5 रुपए कराई लइया मंगाए रहन सुखे से, उहे खात रहन। तो हम सोचन 5 रुपए कराई लइया कहाँ कितना होबे करे, खाए दिया अकेले दीदी का। अच्छा, तो मोटकी खाए के बैठी बा कुली। आवाई दिया मोटकऊ का, आज उनके हुज्जत बिगाड़ दिया। बतावा भइया, 5 किलो कराई लइया रहा, हम सोचे रहन यार 9 दिन के नवरातम यहीं से कट जाए, लेकिन ई मोटकी पता नाहीं कहाँ सूंघत सूंघत पता लगाए लिहिस हमार कराई लइया बा, एक्कै दिन में कुल हुर के बैठिए। अरे जीजा, बहुत तेज भूख लागी बा, कुछ खवाई दिया। अरे सढ़वाइन, रोवा ना हो तू। अच्छा, जौन फला फुलवा लाए रहन एक झोली भर के, वो तो होबे करे कि वह मोटकी खाई लिहिस। हाँ बा जीजा, वो तो बात है फला, लेकिन दीदी कहत रहन कि ई फला खाए के ताईं नाहीं ना, चढ़ावे के ताईं बा। अरे वो मोटकी बहुत चंटी बा, बहुत हाही बा, उसे कहे बा चढ़ावे के बा, अपना वही मा से खात होए रोजे। हाँ जीजा, फला तो हमहू कम लागत है जाने, आज सुबेरवा देखे तो बहुत कम रहा, और वही दिना पूरा भरा रहा झोलिया। जा सढ़वाइन, लावा फला वाला खावा जाए, हमरे तो भूख के मारा रहाइस नाहीं ना। जा लावा फल वल खाई लिया जाए, फिर चला जा माता रानी के पंडाल में। हाँ, चला कुछ जगराता वगराता हुए आज। हाँ, हाँ, जीजा रुका, लावत है, खा लिया जाए, फिर निकरा जाए अपने सब। जी कुछ गावा वावा हो, माता रानी के जगराता आय आज, गावा कुछ। और दुलहिन हमरे सब बजावे वाले तैयार है, अब गवनई तो ये सब शुरू करा। हाँ, हाँ, छेदी काका, शुरू कर दई। एक बार बोल दो शेरे वाली माता की। जय। मैहर कई शारदा भवानी, तोहार गुना कैसे बखानी। मैहर कई शारदा भवानी, तोहार गुना कैसे बखानी। भौजी वाह, मजा आइगे, बहुत बढ़िया भजन सुनायू। हाँ भौजी, मन खुश होइगा तोहार भजन सुन के। अरे वाह दुलहिन, तोहरे सुर के तो कौनो जवाबइ नाहीं ना। तू तो लता मंगेशकर के नानी निकरियो। अरे छेदी काका, हम तो बचपन से ऐसे ही गावत हन। अरे दुलहिन, तोहरे आवाज मा दम बा, का दम बा तोहरे आवाज मा। अरे दम काहे ना रहे, 5 किलो कराई लइया बा जौन ठूस के आए बा। अरे का भा चुलबुला बप्पा, काहे गुस्सान है इतना? ओ कराई लइया, वराई लइया केस कहत हा? या देखा, यस बतलात बे मटकी जैसे का कुछ पता ही नहीं ना। अरे दीदी, सबेरवा जौन कराई लइया खात ना रह्यू, वही के बारे में जीजा पूछत है। अच्छा, वो सबेरवा जौन कराई लइया थोड़ी खात रहे? हाँ, हाँ, दीदी, वही के याद आवा। अरे, वो तो मुसरी लेके जात रही, हम वही छोड़ के खाए लेहन। हम तो सोचन कि अब दूसरे घर से लावत हुए मुसरिया। थोड़ी खाए रही है, थोड़ी रहा, वो काम खाए लेहन छोड़ के, भूख लाग रही। मटका, सबसे बड़ी मुसरी तो तय बाटिस। अपना खाए बैठी बा हमार 5 किलो कराई लइया, पेट फुलाए और कहत बा कि मुसरी खाए लिहिस। अरे बनवारी भैया, झगड़ा ना करा हो माता रानी के पंडाल मा। हाँ बेटा, बनवारी यादव सही कहत है जाना, माता रानी के पंडाल मा झगड़ा वगड़ा ना करा जाना। नवरातम चलत बा राजू, ई सब ना करा। अच्छा ठीक है, नवरातम चलत बा, नाहीं तो इनका मटका को हम बताइत। अरे बनवारी भैया, जब आइगा है तो राजू कौनो गौनई ओनई आवत हुए तो बतावा, गावा। अबे सुखवा, गौनई तो हमें इतना आवत कि पूछ ना। अरे तो भैया जल्दी बैठा राजू और गावा शुरू करा। हाँ जीजा, हाँ चला, इकट्ठी गौनई सुनाई दिए तो। तो शुरू करी हो? हाँ बनवारी बेटवा शुरू करा राजू, पूछे का बा हमा। हाँ तो बुढ़ऊ ढोल तनी सही से बजाया जाने। ए बेटवा तू चिंता ना करा, हमें 80 साल के एक्सपीरियंस बा। हाँ तो एक बार बोल दो दुर्गा माता की। हतिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना, धीरे धीरे ना हो मैया धीरे धीरे ना, हतिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। हतिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। हतिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। इधर उधर से भटक भुटक के आयो शरण तुम्हारी मैया, आयो शरण तुम्हारी। इधर उधर से भटक भुटक के आयो शरण तुम्हारी मैया, आयो शरण तुम्हारी। सारी दुनिया छोड़ के मैया हो, सारी दुनिया छोड़ के मैया सुनिला अरज हमारी, राखा हमर पाती पानी धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। काम क्रोध मद लोभ भवानी हमसे दूर भगाई मैया, हमसे दूर भगाई। काम क्रोध मद लोभ भवानी हमसे दूर भगाई। तोहरे बिना हे मोरी मैया हो, तोहरे बिना ये मैया नैया के पार लगाई, बीतल जाए जिंदगानी धीरे धीरे ना। हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना, धीरे धीरे ना हो मैया धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। अरे बनवारी भैया, हथिया का छोड़ा भैया, रवणवा क हेरा। अरे भैया, राम खिलावन के नतिया, जौने का रवणवा के रोलवा करे के बा, ऊ सार मिलता ही ना, ना कैसे हो रामलीलवा हो? का कहिस बे पुतैया? राम खिलावन के नतिया सार ना मिलत बा? अरे उ तो सार मेन रोल मा बा, रावण के रोल करत है। मेन विलन तो है बा।